अरे चली जा रही है उम्र धीरे धीरे, चली जा रही है उम्र धीरे धीरे। अरे पल पल और आठो पहर धीरे धीरे, चली जा रही है उम्र धीरे धीरे। अरे बचपन भी बीता, जवानी भी जाए। हाँ, बचपन भी बीता भैया, जवानी भी जाए। कि होता बुढ़ापे का असर धीरे धीरे, चली जा रही है उम्र धीरे धीरे। अबहीं से तुहे बुढ़ौती चाप दिहिस का? अरे चुलबुला क माई। बैठ के हियाँ भजन ना गावा, जाके सब्जी उब्जी लेके आवा, बनाई खनवा। अरे, ई सब्जिया के खतम होइ जात रोज रे, लेके आई बजरिया से खरीद के। त एको कमाई ना होत बा, ऊपर से ई सारे महंगाई। एह महंगाई में का जनी के सब्जी रोजे खरीद के लाई पाए। रे मटकाऊ, एक दिन सब्जी लावा करी त ओका एक हफ्ता चलावा करा कम से कम। जो ऐसे रोजे रोज सब्जी हमें लावे के पड़े ना, त रोड पे आई जाब हम। फिर वह कटोरा लेके भीखे मांगा जाए। अरे, त बिना सब्जिया का बनाई देई? खाए त बहुत बढ़िया बढ़िया मंगाबा। सब्जी और राशन पानी लावे के पैसे ना जुहात तोहरे। मटका, हमरे लगे रुपया पैसा नाई ना, सब्जी टब्जी लावे के ताई। अरे जीजा, अबकी खेतवा सब्जी उब्जी एक्को ना बैठाए, हाँ? अरे हाँ हो सढ़ुआइन, बहुत बढ़िया ध्यान देवाई तू तो। हाँ, खेतवा में बोए तो रहन पलाकी वलाकी, तैयारो भई होए हमरी जान। भैया तो अबहीं ना तैयार भई रही, तीन चार रोज पहिले गा रहन तो। हाँ, लेकिन पलकिया तैयार भई गए होए रे चुलबुला क माई। चल, चल, झौली ओली निकार, चल, चली, पलकिया तूर लाई। जा चुलबुला के बप्पा, तू एकदम बुद्धू ना। खेते में सब्जी बोए के भुलाइन गा है कि सब्जी बोए है कि नाहीं। तब काहे इतना पैसा फूकत है, रोजे बाजारे सब्जी लेके आवत है? अरे हाँ भाई, खेतवा में सब्जियाँ बढ़िया तैयार ना भए हैं कुली, लेकिन हाँ, पलकिया तैयार होइ गए होए। चल, चली आज तूर के लेके आई, अब बना बढ़िया पालक के पकौड़ा। हाँ, पहले पालक के पकौड़ी छान दे और खावा जाए, ओकरे बाद पलाकी के दाल बनाई फिर संझा के। हाँ दीदी, पलाकी के दाल बहुत मस्त लागत है। लेके आओ, बढ़िया बनावा तड़का मार के। हाँ, हाँ बहिनी, अच्छा चल, ला झोलिया तो दुइ ठी निकाल के चल चली, पलकिया तूर लाई। हाँ, चल चुलबुला माई, हम चलत हई। अरे अपने तो जिंदगी के बस यही सपना, राम राम जपना पराया मा लपना। राम राम जपना पराया मा लपना। हाँ, सही कहत हो छेदी काका। तीन चार दिन से अपने सबका जान लिया खूब गठानी ब्या। रोजे आवा जात ही बनवारी खेते मा से पलाकी नरम नरम उखाड़ के लई चल के बढ़िया बनाए खावा जात है, मजा आई जात बा। अरे सारे सुखवा, ई शुरू के सीजन वाली पलाकी जान ले बहुत फायदेमंद करत है। पलाकी में बहुत पौष्टिक तत्व रहत है। यह हरी हरी पलाकी एक दुई महीना लगातार जो खा लेबा ना बेटवा, तो देहिया बन जाए तोहार। अरे त छेदी काका, यही के मारा त एक एक झौली रोजे लई जात हई। और का, लई चल के पलाकी के दालौ खाई थी, और ओकरे बाद सागौ बनाई थी। सब आइटम ऐसा ही त हमरे घर में यही पलाकी के बनत बा। अरे त का हम सारे रुपया खर्चा करत हई, हम तो यही मा से लई जात हई कई दिन से। कवन दिक्कत ही बा का सार, हियाँ बनवरिया आवत बा? तीन चार दिन से सार कहियो देखाई नाहीं परा। जाने सुखवा, बनवरिया का गोभियो तैयार होती बा। अबकी ठंडी में यही बनवरिया खेते मा से सब्जी लई चल के खावा जाए। बाजारे सजारे के झंझट खतम। ओ छेदी काका, रुपया बहुत बची जाए अबकी अपने सबका जान लिया। ठंडी में तो अपने सबका चोरावे में और आसान रहे, कुहिरा परे रहे सारे, केहू देखियो ना पाए। ओ, अरे सुखवा, ई तो सही कहत है। जान लिया अपने सबके डबल फायदा बा। अच्छा, अब बतकही ना कर, जल्दी जल्दी पलकिया उखाड़ ले और चल चली, भाग चली। हाँ, छेदी काका, उखारे रहा, उखारे जल्दी जल्दी। हमार तो झोलिया भर निकचानी बा, तू अपन भर लिया उखारी के कुली। हाँ, हाँ, हम तो बढ़िया बढ़िया जौन बड़कार बा थोरिक वह उखारत हई। अरे अपने तो जिंदगी के बस यही सपना, राम राम जपना, पराया मा लपना। राम राम जपना, पराया मा लपना। अरे कवन हुआ रे सारे हमार पलकिया उखाड़त हा? अरे बनवारी बेटवा। अरे बुढ़वा ताई, ये देखा तो सार सुखवा आटे। अरे छेदी काका, आज तो गवा का काम से। अरे सारे सुखा, चिंता ना करू, रहि जा, हम दिमाग लगावत है कौनो। तोरी ऐसी की तैसी, सारे तोन्हन के इतनी हिम्मत, हमरे खेतवा सारे कुल पलकिया उखाड़ लइ जाता है तोन्हन। अरे नाही बनवारी बेटवा, तोहार पलकिया ना उखाड़ा जाता है हमरे सब। अब सारे का करता है, हमरे खेतवा में अंडा दिया था? अरे नाही बनवारी बेटवा, अंडा वंडा ना दिया जाता है, तोहार खेतवा सही करत है जान्या। देखत हा, तना घास भई बा पलकिया मा, इहे निरावा जाता है हमरे सब। अरे बुढ़ऊ बनवारी पाए सारे चूतिया बनावत हा। उ का कहता, खेत निरावत हा, घास निरावत हा, तो सारे ई का भाई? इहे है सारे घास, जवन सारे उखाड़ के रखे आ दोनों जने एक एक झौली। अरे नाही बनवारी बेटा, तू समझत ना हा। अरे चुलबुला के बापा, ई बुढ़ऊ के बाती में आया ना, बहुत दिमागी बाई, तुमका पलझावत बा अपने बाती में। अरे बुढ़ऊ, जितना बेवकूफ हमें समझत उतना है ही ना, हम जाने। हमरा बुद्धि अब बाढ़त बा सारे, रोजे हम बाबा रामदेव के च्यवनप्राश खाए थी, हैं। सारे हमें केहू बेवकूफ ना बनाए पाए ऐसे। अरे बनवारी बेटवा, बेवकूफ ना बनावत है तुहे हो। अरे बुढ़ऊ, हम तोहरे बाती में ना आवे वाला है जाने। सारे जब रंगे हाथे पलाकी चोरावत हमार पकड़ा है तो ऊपर से सारे हमें पलझावे के कोशिश करता है। अरे आज तोहरे दुनो जने तो गया काम से जान लिया। अब सारे बनवारी पाड़े खाते तोहरे सबका केहू ना बचाए पाई। ये देखा इनका सारे इनके चोरावन का। तना महंगी पलाकी बिया हम खरीद के लायन, हाइब्रिडवा पलाकी बोयन। अब कहन कि बढ़िया होई जाए थोड़ी बड़वार, फिर लई चलब मंडी में बेचब। मारा अक्का दिन हम खाए त अपने घरे ना ले गए। इनके सबका देखा सारे इनका, कल्ले कल्ले सारे चोरा चोरा के एक झौली रोजे लई जाता है हमार पलकिया तूर तूर सारे। अरे जतनी पलाकी खाए हो बा दुनिया में कुल सारे निकाल लिए अब हम। अरे बनवारी बेटा, गुस्सा ना हो। ए पलकिया हम, हमरे सब अपने ताए ना ले जात रहन, तोहरे ताए, तोहरे घरा दिए आवत रहन हमें सब। हाँ भैया, तोहरे घर में सब्जी उब्जी ना है ना, ऐसा ही तो हमरे सब कहन कि का बनवारी भैया का तकलीफ करे, यहाँ खेते वेते आवे, चल के हमरे सब तूर के दे आई, कुछ हमहू सबका दे दे, यहाँ बनवारी भैया खुश होई के। हाँ भैया, एक मारा हमरे सब पलकिया उखाड़ के तोहरे घर अब पहुँचावे आवत रहन। हाँ बनवारी बेटा, फुरे, ई पलकिया हमरे सब तोहरे ताए उखारे है। अरे फुरे छेदी काका, सुखी भैया, फुरे तोहरे सब इतने बढ़िया मनई है, हम सब तो झूठा ही तोहरे ऊपर शक करा जात रहा गा। अरे दुल्हन, पड़ोसी हुआ तोहरे सब तो, तोहरे सबके दुख दर्द हमरे सबका पता रहत है। काव खतम बा तोहरे घर में, काव ना है, सब हमरे सब जानी थी, हाँ। हाँ भौजी, अरे तोहरे सब झूठा है, ई इतना दूर चला आया, ई झौली वौली लेके। हमरे सब अब्बा ये पहुँचाए दी 2 मिनट में। ओ तो ऐसी तैसी सारे गोली दिया था हमें। अरे नहीं, ओ बनवारी भैया, सही कहा जात है हमरे सब फुरे। अरे हमरे माथा चूतिया लिखा बा सारे, का है बुढ़ऊ? अरे चुलबुला के बापा छोड़ा, हमरे जान फुरे ही कहा था छेदी काका, अपने ताई ये पलकिया उखाड़त है। हाँ हो दुल्हन, हमरे सब झूठ ना बोलत है, तोहार कसम खात है, तोहरे मनसेधू कसम खात है, ई पलकिया हमरे सब तोहरे ताई उखाड़त रहन। अरे बढ़िया किया छेदी काका, बढ़िया, बहुत बढ़िया काम किया। लाओ अब उखाड़ ले, लाओ हमरे सबके लेके जाइए, बनाई जल्दी खाना, हमरे घर आवे नहीं बना बा। हाँ, हाँ, लिया दुल्हन लिया, हमें सब दुई झोली उखाड़े है, लिया ले जा तोहरे सब। अच्छा छेदी काका, सुखे भैया, इतना मेहनत करे है, इतना मेहनत करके हमरी ताई पलाकी उखाड़े है, तो सब, यस करा तो सब अपने ताई थोड़ी थोड़ी उखाड़ लिए पलाकी जाने, अपने सब घरे बनावे ताई। हाँ, अच्छा ठीक बा दुल्हन, तू कहतिया तो उखाड़ लिए जाता है हमरे सब अपनी ताई। चलो चुलबुला बापा, जौन पलकिया उखाड़े हैं, उठाओ, हमरे सब लेके जाई। एक ही सुखा काम बारी गा बे।